तोड़ दिए तू अम्मा के हमरे गोड़ काहे तोड़? रह दे, रह दे भैया, रह दे भैया, बराइत यहाँ है। जहेज लाई हो। अच्छा, रह दे, छोड़ दे, रह दे। वही तो हमका जनती नहीं, हम तुम्हें काटी जा रहा, हम काटी। हमहू तुम्हें मारी जा रहा। इंस्टा पे रील बनाना है, मुझे फेमस हो जाना है, घर का नहीं काम करना है, मुझे फेमस हो जाना है। एक जनी के रील बनावे छुट्टी नहीं रहता, कपड़ा लत्ता सब परा बा, उठावे कहाँ? टार धो फैला दिन जा, टार के मने न कहे, टार देखे धरी है ना, हरदम रील बनावा करी है। का बताई हम, मारे बा एकदम दिमाग अकलुआए बा। का चिल्लाती हो? का बा, देखत यहाँ सब परा बा, कुछ तोहार करे के मने नहीं कहता, कह लिया करा। रील ना बनाई का? रील बनाऊ खाक दे, खाना बनावे के परे, टहल करे के परे घरे के। नहीं, हम दहेज लेके आए, दहेज मांगे रहो, ठीक बा? एका सब के बात हम जो है और कार के जात है। वाह। वही मेकअप एकदम जौन है परेशान है, मेकअप जनत के है ना, ये कौनो बात ना है कि एकदम फैशन पर दीवाना रहा, लिपस्टिक लाली पाउडर पर दीवाना रहा तू। बस उतार दे, देखे से कुकुर ही बेहद होइ जा। जौन मेकअप तुम्हें बहुत गुमान है। बाबा, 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 क्या? हाँ, अब कुकुर लागत ना? कुकुर मेकअप और कूदत यहाँ, मेकअप और लेके हो चाटा। हम अपने नैहर में पाए है मेकअप का सामान ढेर के, ठीक बा? तो मेकअप करी थी हम। आ तू तो अपने नैहर में पाए ना रहे हो, तो दूसरा के देख के बरबे करबो। तो मेकअप पाए, हमरे से थोड़ पाए रहन मेकअप। बहुत काम करे के पड़ा, तब्बो मेकअप पाए हो पाए ना, मेकअप घमंड ना करे के चाहिए, धने पे घमंड करे के चाहिए। जब तू घमंड के है यहाँ धने पे। का कहो? का कहन का, ये कहन तो बहुत धने पे घमंड ना करा जाता। हम धन पे घमंड के है? और का? हाँ? और का? हम धन पे घमंड के है? और का? कुछ काम ना कर, तू धन घमंड के हन बाटू, और का घमंड के है यार तू? तो दहेज पे बियाह कियो तो ना जानियो? अपन तो फर्ज भूल के हमें करे का चाहे, चौका बर्तन छोड़ दे। नहीं तो दहेज पे बियाह कियो तो ना जानियो? दहेज बियाह के हम खाए ऊपर तब्बो। कहे तो बाप तो आज हमें भेज दे, तो नौकरानी भेज दे होते जौन है। बनाए तो है, खवाउता है, वहू खवाउता है। नहीं तो हमरे ऊपर हुकुम न डोलाओ, बताओ। ऊपर नहीं बताओ, केकरे पर डोलाई? कहाँ जाई डोलाओ, केकरे कहाँ जाई? कहाँ बा डंडवा, ये हमका टेली हैं, ये हमें टेली हैं। ये खाता है। No, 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 no. ये हमें टेली हैं। अरे दैया, दैया, मारी गोड़वा टूट गया, ओ सोल। अब बताई, मार जाए। ले पकड़ के गोड़वा पिराए लाग, बहुत चुटाएगा। अबे। हाँ, बहुत चुटाएगा। पिरात है गोड़वा या। यह तू डाल गोड़वा या। काहे ढकेली हूँ? तू वहाँ ढकेले खाली ऐसे कहे ना। ढकेली हूँ मैं, काहे ढकेली हूँ? तू खाली ऐसे कहे कि कुछ चला काम करा, तू ढकेले नहीं। काहे ढकेली हूँ? तू ढकेले में गोड़ तू डाल बहिनी। अरे दैया, दैया, गोड़वा तू डाल बहिनी। तू डाल का होए? उठा के अखन ना करा, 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 ले उठ के चला नीक नीक देखी। देखा गोड़वा कहीं टूटा है। कैसे उठे न ले उठा, उठा, उठाओ। झूठा के हमरे ऊपर आरोप ना लगाओ करा और टूट ना ले, देखा। अरे बहुत जोर पिरात है। यह देख ले, चल ना पावत है। यह देख लिया, यह देख लिया, यह पिरात है, यह तू डाल गोड़ हमारे। अब तेरे बाप संदेश दे, घबरा ना। झूठा ना कला भरा। यह पिरात है, यह देखा, यह पिरात है, देख लिया, चल नहीं पावत है। बेकार कह दू गोड़। बैठा, बैठा, तहाँ दुइ ठी बिटिया हैं, बनाए बनाए दी हैं। कहाँ गए बच्ची? चली आओ भैया, कहाँ गए? आओ, देखा तहाँ गोड़वा मार तूर डारी। अरे राम हो। दहेज पे बियाह कीन बूढ़ा, दहेज पे। दहेज बियाह के हम तो पूरा नहीं पहुँच तो गया ना, अब हम गरीबे बिटिया लाए, भिखमंगा बिटिया लाए, लेकिन दहेज वाली बिटिया ना लाए भाई। तू डाल गोड़वा, का बूढ़ा बतावा, तुम्हें बिटिया खान जाने पे बियाह करबो? बिटिया खान राखेन तुम्हें, मारे दुश्मन बन गयो, गोड़ हमार तोड़ दे भैया, हम बताइए। और तू हम कहे बिटिया के नहीं राखी। भैया हमारा अब बताई थी। का कहले हैं? हाँ, तोरे बाप संदेश देबे, तोरे बाप के फोन करे के जाने रहो। ये है पहिले सिखाए के पठा, तो उससे कुछ न दे, अरे काहे दिया लाग? धन दे बा, धन। हाँ, दे, आवे दे, बताओ, वही लागी। तो हियाँ कुल घरन के सेवा करना है आई। फोन करके बताए दे उनका, ये तो ये परदेश में, लेकिन फोन करके बताए दे। हाँ, बताए दियो। हाँ, ठीक है, तू डाल गोड़वा, तू डाल गोड़वा। मारा। दहेज वाली बिटिया ना लावे, भिखमंगा बिटिया ले आई ले, ठीक है, गरीबी बिटिया लाई ले, ठीक है। एकदम बहुत परेशान बिटिया लावे, लेकिन धने वाली बिटिया ना लावे भैया, मारी मार गोड़ हाथ तोड़ दी, अपने बनाई खवाई, अब वो छुट्टी पाई गए, न बने पाओ, न कुछ कह पाओ, कि तो के उठाए बैठाए देत करबे। चलिए, प्लस महीना घूमे, तोड़ दी गोड़ हमार। भैया हमार कानी कहाँ गोहराए ना सुनता है, कहाँ गया भैया? आय, ये हमरे घरा के चिल्लाहट मचती है। अरे, तो हमरे अम्मा दैया मैया करती हैं, का बात ही है? का है अम्मा? अरे भैया, गोड़वा तूर डारी तोहरे ओनही। सुंदर कला जवन बाटी, गोड़ तोड़ दिही हमार। गोड़वा तोड़ दिही। हाँ, गोड़वा मारी लठिया ला, गोड़वा टूट के भैया कुछ कहबो ना भयन। हम ये कहन तन की चल तू ऐसे करवा कर, तू ऐसे कहन है। अरे, बस। ई सुंदर हम उठे ना पावत ही। कहाँ गई वो? पता नहीं कहाँ चली, कहीं तो अपन बिटिया बुला लिया, बेटा बुला लिया, तो आज सेवा पाती करें। अरे, कौन गोड़वा तोड़ ये गोड़वा है। ये वाला? अरे भैया, छुई ना जाता है। हम कहन तनकी दवाई दे दिया, नहीं किंची मूव वूव लगाए दिया, कहीं हम कुछ न कर पाए। तोहार बिटिया बेटवा करे भैया, कौने घरे किनका। अरे भैया, बहुत जोर पिरात है, कौने घरे बिटिया आई, बाप मतारी का काव बताई, काव सिखाए यहाँ इनका, इनका भैया तो छोड़ आवा, अब इनका लइके अलग रहा। हमार गोड़ तोड़ दिया, हम इनका बना के ना खवाए पाऊ, अब ना हम बनाऊ खाऊ। अरे भैया, ये बताओ, हमारे अम्मा का गोड़ तोड़ दी। अरे कहाँ गई रे सुनरकी? खूब लड़ी। हमारे अम्मा का गोड़ बस वह रील बनावा करिए, कहीं हमसे, कहीं अम्मा ऐसे सुंदर केहू नहीं, पता नहीं कैसे बोलत भैया इंग्लिश में। अरे भैया, बहुत जोर पिराता, उठ नहीं पावत है। तो गोड़वा तोहार फूल गवा माई। हाँ, बहुत जोर पिराता है, काउ करी? अरे कहाँ गई रे, सुनाई नहीं पड़ता है। अब बताओ, इनका हम बनाए खवा लाएंगे, बोला न खाए पाऊ का, इनका बनाए खवाऊ भैया। अरे आवे दियो, आज इनके हम बताई, इनके आज नहीं, कुछ कहे ना, केवल समझाए दिया बस भैया, नहीं तो वो मरी। अब ये आए मारे नर्रात हैं, बेचारी बताई थी के। आवती हैं, आवती हैं। का पकाता है? नहीं, आओ बताई, बताओ। ये बताओ अम्मा, तू काहे गोड़ तूरी है? काहे धक्का दीनी हमें? काहे धक्का दीनी? काहे भागत आ बताओ? काहे धक्का दीनी हमें? काहे टेलीनी? काहे टेलीनी बताओ? चुप मार के बैठी, बैठ। अम्मा, तू काहे गोड़ तूरी है? काहे में धक्का दीनी? धक्का ना है देहन इनका, बस खाली ऐसे कहन वही नहीं चला। देखो ढकेल दीन तोरे सामने। हाँ, कहाँ ढकेली नी? ऐसे तो वही ना कहन भाई, हम कहन वही चला, लड़ी चली आओ तो नहीं को पड़ी पर मारे पाए। बिना ढकेले गिर गए फिर। काहे ढकेल दीन तू है अम्मा? काहे ढकेली हैं? रील बनावत रहे, बताओ, डिस्टर्ब कर दीन है कि हमारा दिमाग खराब कर दीन। रील बनावत हैं, रील। राय दिया भैया, राय दिया, हमारे पास झगड़ा ना करा भैया। अब इनका चाहे इनका लेके रहा भैया, हमारा दवाई वाई कराए दिया, रोटी बने खा, कौनो खान, काहे ले हो बताओ? कौनो खान खा भैया, राय दिया, नहीं तो इनका दहेज काहे ले हो? हमारे दहेज लेने हम। हमारा प्लास्टर चढ़वा दिया भैया, हम ठिकाई जाए गोड़वा। और ओकरी बाद जो ना बनाओ खाओ। मारी तू। अरे भैया, बहुत जोर पिराता है, छुई ना जाता है, उठ ना पाओ, तो इनसे कहन के इनसे उठा दिया, तब वो ना सुनी भैया, इनका कह दिया। अरे हम गोड़ तोड़ दिए, तू अम्मा हमारे गोड़ तोड़। राय दिया, राय दिया भैया, राय दिया भैया, बराई थी है, राय दिया भैया, बराई थी है, राय दिया भैया, हमें उठा के ले चला, इनका राय दिया भैया, छोड़ा, हमें ले चला। दहेज लेन तो ना जाने। दहेज यह आटे, तू से कहतन कुछ तो कहे हमें गड़िया चाही, कहे रहा दिया भैया गड़िया लिए कहे। ए अम्मा, हम नहीं कहे ने, दादा कहत रहे कि इतना दहेज ले लियो, बहुत दहेज वाली है। तो उन्हें जाए मारे दादा तोहरे, हमें तुमका काहे मारे, उन्हें को जावे वहीं मिलता। बेटा, होगा दोनों जने। अरे, तोहरे मारे हमको टूट। जितबा ना भैया रह दिया। ये मार डाए, मार डाए, मार हमरे गोड़। अब बताओ, अब बताओ, तोहरो गोड़ तो नहीं रह जा ना, बोलिए जा, बोलिए ना। अरे भैया, तो हथवा तोड़ दे, फिर अम्मा हमरे हथवा, हथवा तो तोड़ दे। हथवा तो तोड़ दे। रहा दिया भाई, रहा दिया भैया, ना मारो, रहा दिया। अच्छा, रहा दिया, छोड़ दिया, रहा दिया, रहा दिया, बस करा, बस करा। हम तो हैं, अबहीं तो हमका जनती नहीं, हम तुम्हें काटी जा रहे, हम काटी। हम हो तो हम मारे जा रहे। अम्मा हमारे कैसे तो मार दी, तेरे से हमारे अम्मा कैसे तो गोड़ टूट गई। अच्छा, रहा दिया, बस करा, बस करा, छोड़ दिया भैया, छोड़ दे, तू ही छोड़ दिया, रहा दिया। बरई थी भैया, कुछ कह सका, दहेज लेके आई हैं भैया, दहेज लाई। दहेज नहीं तो नहीं जानी। तब तो कहन भैया रहा दिया, कुछ नहीं चाहिए, गरीबे बिटिया लाई हुई, सबसे बड़ा, बड़ा, बने खवावे तो बड़ा। इससे बढ़िया है कि वो मंगतिन से ब्याह कर ले हुई। बस ठीक है, मंगतिन से करिए। रहा दे, दहेज प्रथा लगाए देंगे भैया, रहा दे, कुछ नहीं बोला। हाँ, औकात ठिकाने है, जे का जान ले है। ये हाथ गोड़ जोड़ लिया भैया, वो नहीं दहेज प्रथा लगाए देंगे। हाँ। का करी अम्मा? दहेज, अब जा गोड़ हाथ धो के चिरौरी करा, कौनो खान वो समझाए बुझाए लिया, कुछ बोला ना, हमार दवाई कराए दिया, हम बने खाए ले दो रोटी, ओका लेके रहा। अम्मा, तोहर गोड़ तूरी से, वो कह दिया, जाओ गोड़ हाथ धो के हाँ, ओका मनाए लिया भैया, अपन परिवार आए, वो दहेज लेके आई बा, इसे करे सहे परे। चलो, अपने से वही हारी जावा जाए। अपने से हार जाए खोवत है। हाँ अम्मा, तू सही कहती है। दूसरे से जीत के अपने में हार जाए खोवत भैया। अरे कहाँ गई रे, तोरे गोबरा लाग गया। अरे अम्मा, वो पता नहीं कहाँ चली गई, गुस्सा के। तू तोहार दवाइया करा ले। मिली ना? नहीं, तो तोहार दवाइया करा ले गोड़वा। ठीक है, आई तोहार मनई अपने सहाय राम हो। हम जाने होइत, हम बियाह न किहे होइत। पता नहीं पागल मिल गया है। अरे भैया, ठीक है, बहुत जोर पिरात है गोड़वा।